कहो, इतना देर से होइ गया, अभी तहार दाल नहीं चुरत बा। तो का करी, देखत हूँ, जाता न हो। बतावा बे, इतना देर से दाल चुरत बा, कब तहार से खाना बने? हाँ? का करी, तोहरे नहीं आई, 1 घंटा महादेव मनाई। या तो काम करी, अब एक लोटा जल छोड़ के चली बेटा, उतार बाटे, चला आवत है। ले जा, जा हो अपने पापा के लगे, भागा यहाँ से। बड़ा आया हुआ है तहार पापा, जा अपने पापा के लगे। रोटी बेला था, वो चूरा पानी। कितना नीक नीक रोटी इसे नान नान बेला कर। हम ना बेला। सहूर सीख के आवा कर। मारो जल्दी से बेलना, मुझे से सहूर सीख लिया। हाँ, मारे का मारे तो। मुझे मारे ना आए। थोड़े जरा से बात मारे तो। पहले तो स्वेटर का देखात ना बा। हाँ, देखात तो बा, पहने हो स्वेटर, लेकिन इतना पातर के पहने हो। अरे, ई मोट बा। अच्छा, जल्दी जल्दी हथुआ बढ़ावा। टेढ़ होई गई। टेढ़ होई गई। खाने में कैसे रोटी बेलत है? ए, खा लियो। हाँ। कबो ओकर कला पढ़े रही? नाही, हम कला ओला ना पढ़े। उहन भारत के नक्शा बनत है। हाँ। उहे बनवत है। उहे बनवत है। जब खाना खात जाई ना, जब तोका बोली ना, तब पता लागे, समझू? कह दे, "हे, पढ़ ले, जब भारत के नक्शा पढ़ ले है।" चाहिए माई गरमाए हैं, कब से हम नहाए बैठी हैं। तो हाँ। देखे तू हर हर महादेव करत रहो, का करी? आज पूजा पाठ ना करी, बस नहाए ले, नहाए खाए चली आई, है ना, रखे तू भी पी ले चाहिए। हाँ, दे दे। बाहर मुँह कहीं पियो। अच्छा। सामने मनई खड़ा है। काहे सब आई हैं? आई हैं ना, दुआरे चूल्हा बारा बाटे, गैस ना जराया है जना बेटा। का करे? समझो? कहीं जा आज गैस भरवाए दे जाए। जाता ही ना, आज अपनी माँ से जो झगड़ा कर, हाँ। ऐसे चूल्हा बार, कैसे दुआरे खाना बनाऊ, सब देखत है। तू तो अपने मन से तो परदेस भेज दे हऊ। अब कहाँ करी? यहीं रही, लोखई करी, ही जानता हूँ। मतलब ये लोखई का तो का मिली? और का? तो बिना भगावा। हाँ, वो तो है। लड़के के देखत रहा रच के। अब खाना बनाई लेबै, नहीं तो भाई खाए के होए तो गजब आवत जाबो। गैस नहीं भरवाए पावत है। भले कह दे दीदी ना गैसियन भरात है। आलू वालू लेत आवा, सब्जी उब्जी। नहीं तो भाई ना, ई सब्जी उब्जी घामे ना बने। समझत में आई। छाहे बैठी हो, देखत हो कुछ? छाहे बैठी हो, घाम होता है। तब बनाऊ तू ना, घाम ना होए तो। हम काहे बनाई? आलूया है? आलूयो लिया है? सब्जी बनवाई दो। कब आए? अरे सब्जी उब्जी मंगाए थे, बनाई दे, नहीं तो हम बनाउब नहीं है। समझा कि नहीं? सब जने जेब में हाथ डोल, हाँ, हाथ डाल, तुमको डाल शायद ठंडी लागत बा, हमको शायद ठंडी नहीं लागत बा। बड़ा आई हाथ गया। जाए तो भाभी, तू हमका देखा कर, हम तुमका, इनका से छोड़ा। का छोड़ा, ऐसे चूल्हा पे खाना बनाए के बर्तनवा माजे, कुल हथवा करिया हो जात। हे देखा या, कुल जरा के रखे, और ऐसे के कैसे छूटे ई कुल बटुआ उटुआ। चल तही माँ, जब पुराने, अपने माई के लगे फोन कर, पुराने जमाना के एक्सपीरियंस मांग ले ना, और तू मांग लो कुछ, तू भी। नहीं, हम ना माजब, हम अपन माजू। हम ना माजब। एक तो हम वैसे करिया है और करिए हो तो हम ना करिया हो जावे। नहीं, तू ना हो जावे, तो कोई एक्सपीरियंस लेबू ना तू, तू एक्सपीरियंस ले लो। बड़ी आई गई, चाहिए बाहर मुँह ना कहीं पी ले। अब हम बोले लगतू तब? जरात वैसे बाटे, दुआरे चाठी मनई छेक लेही। का जाने कब गैस भरावत जाए। अगर आज गैस ना भराए ना तो काजू बनौबे। हाँ, जिन बनाऊ ना तू, तू तो कब बनवत हो? इतना काबू चली जाए, सुबह नहीं रहती है, उसके बाद रोज दे चूल्हा में चार मनई जुटी गया। जगाऊ तो ना, इनाई के हो चली जगा ले। जगाई तो अब सोई हो चली जगाई ना। हाँ, जगा ले। वही सब बोलत है, तो का उठ जाए चाही। बताई, जब रात से सुनी थी कौआ का आवाज, तब उठी थी। कौआ का आवाज सुनत है। कौआ बोलबे नहीं करते हम चैन। अच्छा। ठंडी लागत है। कौआ तोहरी नहीं, कौआ ठंडी लागत है ना। हाँ, भाभी से। कितना निक निक रोटी बेलत यहाँ हुआ, उसे घामो लेती यहाँ जाए, घमो होई गवा। अरे, खाई ले तू। घाम लेता हर में। का दिखाई दे? उनका सै को सै देखा था हर में। हाँ, आई जावा रोटी के बेल। अच्छे अच्छे से बेलबू ना, तो आई जाए। तब सहूर सीखबू, पतोह आई जाए तब। पतोह आई जाए, चल पतोह उतारा, फिर धीरे धीरे बुढ़ाई गए भैया। बुढ़ाई गए बाटू। और का? लकड़िए तब झुरान बना। लड़के धीरे धीरे 15-16 साल के होई गए हमार। हाँ। तो बुढ़ाई नहीं गए? अरे, तब पहले तू बुढ़ाई जाबू। और का? अरे ले, बुढ़ाई जाबू। का जानी क्या ट्रैक्टरवा तोड़ डाले हाथ गन, ऐसे ट्रैक्टर उक्टर लइया लइया खड़ा करे हाथ गन, बतावा। तो तोड़ तोड़, और गैस नाई भराई पावत हन, न कमाई जात हन। बड़वार भौजाई हो, एक डंडा उठाई ला, मारा सबके डंडा डंडा। डंडा से काऊ मारब डंडा से हम? और का? हमका खुदिन सब मारे लागत जइहीं से, जइ जने यहाँ गए। हमका सब जने मारत हैं। बतावा कितना धुआं लागत बा ये चूल्हा पे। फुकनी बनवाई देता तो अभी। का फुकनी बनवाई दे? हमार मुँह नहीं के हाथी बे फुकनी। लेकिन बड़ा धीरे धीरे बोलत हो, काने कम सुनात है। तोरे काने ना सुनाए, का करी? लगाई दे कुछ स्पीकर स्पीकर। मशीन लगवाई दे तू भाभी। हाँ, लगवाई दे ना, हमें लगे पैसा ना आए। ज्यादा ना आए, बस 5000। 5000 रुपये का है, 5 पैसा ना आए, 5000 रुपये की बात करता हूँ। अरे, 5000 ज्यादा ना आए बाटे। अगर सबसे कह देबू ना, 10 जने से पाँचो 500 दे देंगे, तो हो जाता। तो 1 रुपये ना दे। तब? समझो? तो 1 रुपये दे हो ना, अब चला हमसे कमावा जाए। हाँ। कमाई कमाई चला कुछ देखा जाए, नौकरी वोकरी। हाँ। कमाई कमाई अपन सब काम करा जाए, जानो। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ। कहाँ चलबू? कहाँ चला? चलबू बनारस? देखा बनारस उनारस चला। तू देखी वही काम हो। ये चूल्हा फूके गुजारा ना आए, समझो? हाँ, सही बात है। ये दाल चावल रोटी, ये सब्जी। हाँ। दोनों टाइम सब खात में भी आते, ना का नजर ना लागत। आ जाए देबू। हाँ? ऐसे एंकर से एक बस चलाई ना, तो हुआ दुअरवा बटोरवा में, गोबरो कछुआ में। का करूँ? हाँ। ई बात तोहरे नाते रुका है। और का? का कहा तू? का कहा? हम आज ये गोबर का छै, धनवा कहत रहीन कि चलबू धनवा पीट अउबू। हाँ। हम कहे हम धान पीटे भी दुआई है। तब? अरे तब खाए भी दुआई है। हाँ। हम कहे त और का, अबे दुल्हन वाला ही है, काम करब, खानवा बनाई देते हैं, तो उहे उतना बहुत कर देते हैं। अरे राम। हाँ, और केहू खिए देखत हऊ चूल्हा बराबर दुआरे? नहीं रे। हाँ, तब? ये सब भगवान हाथ रहे ना। हम कहे जाए दे, वो 2 दिन के बाद, वो 2 दिन बाद गैस भरावत जाई ना, तो कुछ बोलत ना ही नहीं अबे। हाँ, लेकिन हाँ। बोलबू। बोलत है ये। का करम ना बोलत। ऐसे, ऐसे मुँह ले ले बैठे हैं, वो बुढ़ऊ आवत है। जा रे भाग, बुढ़ऊ कुछ ना कुछ बोल देंगे। का बोल देंगे? आवत हैं, बोलेंगे जरूर। वो देख, हाँ, ऑन कैमरा देखी हमने, कि हम सबे कुछ करे करी। तो वहाँ कुछ ना बोला। पावर हाई हो जाती है। हमका बोलत रहे, जानू। का बोलत रहे? अरे, पूछा जिन का बोलत रहे। जवन ना तवन काल बोलत रहे। हम गए ना, बूढ़ा बता रही है। हाँ। हाँ। पता नहीं क्या देखत हन यहाँ रे टुकुर टुकुर। हाँ, देखत हन पतोहियन का करत हन। का करी है? सहूर है ये नहीं बे, ऐसे हाथ जोड़े जोड़े जात हन। अरे वो अब सवेरवा ना महादेव महादेव करत रहे। अब बुढ़ाई जाए, इहे कुल तो बा इनकर सही जिंदगी में। का करब, जौन करब, अब मैं से करब, जानू। हमारा से तेज धीरे धीरे हो जाता। आ तेज हो जात बा, करतबवा पढ़ी लिखे रहू, कम से कम तू कोचिंगे पढ़ावा करा तब सबके। कहाँ देवरवा पढ़ावे नहीं। देवरवा काहे ना पढ़ावे दे? वही कहा तो हाँ, चली। देवरवा काहे ना पढ़ावे दे? जौन लड़कियों पढ़त हन, चली वहीं पढ़ाई कर। हाँ, जावा करा लड़कियों, हमार बेटा वो लिया जावा करा। हाँ। आज तो इतवार है, कल से लिया जावा करा। साथे चला, हम मास्टर से बात कर देब, जानू। हाँ। जावा करा, 5000 पउबू तबो बहुत बा। हाँ, सही। ठीक बा? हाँ। हाँ, लड़कन हमार लिया जावा करा, सुबेरे उठ के नहाए धोए लेवा करा, समझो? इधर अब हाँ। ठंडी लागत है। अरे ठंडी तो लगबे करे, सूटर उटर नाई बे का तोरे लगे? ये पहने आई। चला हम एक ही और खरीद देबे, ठीक बा? हाँ। हाँ, लेकिन लाल कलर खरीदू। ठीक बा, लाल लाल खरीद देबे। दोनों मास्टराइन लागे। ठीक बा तो। चश्मा उश्मा अपन लगाए जाऊ, अच्छे से रखू, नाहीं सब हुआं बहुत चोट्टा है स्कूल के में, जानू। का कहू? हाँ, हमरे लड़के वक्त ना पेंसिल वेंसिल कुल चोराए ले जात है, रोजे रोज आवत ना है। कुल लड़कन के मारब। हाँ, मारू जिन, रच के डांटू, नाहीं तो हम घरे वाले रहने रोज तो कर देंगे, तब स्कूल के ना रहा देंगे। हाँ, तो तुम 5000 पाऊ तुम देंगे। और का, जब सबके लड़कियन के मारबू तो का करी सब? आज देखा कितना नान नान निक निक रोटी बेलावत हऊ, सहूरवत बाटवे कि है, बेलौबे नाहीं करतू। अगर एक दिन बेलाइ देबे ना, तो तोहर रोज आदत पाइ जाब। हाँ, तो और का? ई नाते नाहीं बेलाई। हाँ, बेलावा रच के निक के। हाँ, बेलौबू उलौबू में तो कब सीखबू बेलाव उलाव, समझो? अब पतोह आए बेलाए, अब का हम बेलाई? हाँ, पतोह आए। अब एने पतोह आए जाए तो हर के। हो बिरौती न करने का, वो कहत कि चली आवत यहाँ। अब वही यही कहत यहाँ कल का बहिनी, अबे तक गैसिया ना भराई के तोहरे? हमरे लाग गुस्सा, गाँव के मेहरारू बड़ी परपंच करत हैं, जानू। हमरा गुस्सा लाग, हम कहे, "हे अम्मा, जब तू दुई मनई चूल्हा बार सकत हो, हमका जड़ात बा, हम चूल्हा ना बारी।" और का, जाए दे, हाँ। हमको चला गैस भरवा ले, फिर ताकि ना तो चूल्हा बारा कर। अरे, जाए दे तू यार, तू हमरो तो लड़के छुटवार बैठे, तोहरो एक छुटवार बैठे। यहाँ बाहर बार देवा करब, जानत हूँ। चूल्हवा बर्तनवा घर में पूरा करिए करिए। अरे, नलक माज लेवा कर दे, हाँ, बेला वो चूल्हा। छतप चढ़ी हाथ गए, देखा था हाथ गए। देखा दे तू, हम खराब हट गए, हम तो तेल हम गड़ियो खोल देला। अरे, तो कुल करबो की? अब भाई बूढ़ा सुनी ही है, तो भाई तोका बताई दे। जानता हूँ। जो बोली थी, हमको बेलना, बेलना मारा। बेलना, बेलना ना मार जाता है। बड़ी आई हो बेलना, बेलना, आज के चार दिन के मुर्गी, बेलना, बेलना सबको मारबू। इतना दिन हमका आवत जात होई, हम ना मारे कहीं बेलना, बेलना। हमरे यहाँ आवे ना। 40 साल आए होई गए, तब ना तू ऊपर तू का करे, 40 साल आए होई गए, रच के टेंट बेंट पर रही था, ना दुल्हा पता लाग, दूसरे के देखे लागे, का करब, कहाँ जाब? हम ना रहे टेंट बेंट से, पता लगा हमारा दुल्हा अब आज से मुँह टेंट बेंट है। हाँ, और का, रच के तैयार हो यार रहवा करा। नहीं, कतो चला जाएंगे तो का करब? बताओ का, कतो चला जाबे करे। हे देखा, हे इतना दाल चुराई दे है यार, गो कुकरवा खाल दे, तो कैसे जरा एक हाथ लो। मजवाओ तो है। ढक्कन खोले यहाँ तो, तोरे से सहूरो ना आवे के थल के। हाँ, मजवाओ तो से टेंशन नहीं ले। आज के जल्दी जल्दी बेला। बेला था उधर। ताऊ को पूरा घिक जात बा, समझो? हाँ, औते मान चाय ना दो, पहले रोटी के सेके में लगाए दो। का करी? के का चाय ले चाय? जय महादेव, जय महादेव। का जानी कहाँ के मार पीट करता है, देखा था लड़कियाँ। लड़कियाँ मार पीट करता है। तो दुअरवा बाटन तो केहू का करी ही? तो देखी चलो का देखी आई काहे मार पीट करता। चला देखी तो, चला देखी काहे मार पीट करता हत गए। हो मार पीट करता हत गए सब जने। हो देखा कैसे घाम लेता हत गए। चूल्हा बरा बाटे, कितना घाम लागत बा चूल्हा में।